तोहरा बनावे से फुर्सत पाई जाब खाना। मुला लागत बा मरत मरत ले चूल्हवे बारे से हमें फुर्सत ना मिले। खाना बनावे के परे, चाहे खटिया पे चपकी रहब तब्बा उठ के। बेटवा का बियाह के है कौनो फायदा नाय ना, पतुआ हाय कौनो फायदा नाय ना हमें। खाना तो हमही के बनावे के परत बाय, सारी टहल घर के हमही का करे के बाय, तो पतोहिया का आयल कौन फायदा? सारा दिन महारानी की तरह खाए लेती हैं, बिस्तर पर पड़ी सोवती हैं, मजाल नाय ना कौनो कार कइ लिए। नीक नीक सपना सजाए बैठी रहन, सारा सपना हमार चकनाचूर होइगा। हम सोचेन आइ जाए पतुआ, त हमें कौनो काम करे न दे, पूरा घर अपुए संभार ले, हम छुट्टी पाइ जाब, अपनी जिम्मेदारी से मुक्त होइ जाबे। लेकिन लागत बा मर जाब तब जिम्मेदारी से अपने छुट्टी पाउब, ओके पहिले छुट्टी पावे वाली मकई नाय ना हम। अरे संगीता, ए संगीता, अबहीं तक तू सोवती नहीं है। बताओ, टाइम कितना होती है, सोवे क समय आए तोहार? हमार बूढ़ महतारी सारा घर के काम अकेले करत हैं, अब तू पहुड़ के फुफकार मारती है। चला उठ जा अब जल्दी से, हमें काम पर जाके देर होती है, हमें खाना दिया चल के, जानियो। हे भगवान, सबेरे सबेरे आइ गा खोपड़ी पे चिल्लाए तू हमरे। बतावा, चुपाई मार के चला जा, तोहरे मरा भाई हम खाना बनावत हइये, जाए के मांग के खा लिया जाना। हमार दिमाग जिन चाटा। जानत है कि बिना नींद पूरा भए हम सोए के ना उठित, तब वो आई आज जगावे, पता नहीं का करे का। आज के बाद सबेरे पहर हमार नींद ना खराब किया का, जान ले बस, जान गया? अच्छा, तब हम अम्मा से जाके खाना मांगी हैं? तो का करबू? तू सोवत रहबू ऐसे? अरे अंदर एक्को पैसा शर्म नाम के चीज ये है, दया माया बाय कि नाय? हमारे बूढ़ महतारी 4 बजे से उठत है, सारी टहल कइ के हमारी ताई खाना बना के दियत है, टहले जाए का। और तू 10 बजे पहुड़ के सोवत यहाँ। हम कहत है जल्दी से उठ जा, चल के खाना हमारी ताई परोस दिया। जान गऊ, अम्मा खाना बना देहे बाटी। हाँ, तहार महतारी खाना बना लेहे बा ना, तो जा कह दिया परस के दे दिया, खाए लिया, आ खा के चला जा। भिनसारक पहर हमें भुकावे ना आवा करा, एक दाना का तो हजार दान बताई। सुनाई परत हो, चुपाई मार के चला जा, नहीं तो हमारी खपड़ी पे खड़ा होके दाल न दरा, जाने? तनी शर्म लागत है महतारी से खाना मांगन ना, तो बिना खाए पे चला जा कामे पे। कौनो जरूरी ना खाइन के जा, बिना खाए के चला जा। तूसे बोले कौनो फायदा नाय ना, तू रहबू अपने रंगे मा, जैसे बाटू वैसे। जानियो, समय आए महीना आए, तब बात करब तूसे। चिंता काहे के है बाटू, पहुड़ के सोवा। अम्मा, का बनाए यहाँ? काम पर देर होती है जाए का। लावा खाना दे दे, जल्दी से खा ली, चला जाई। हाँ बेटवा, हम जानत ही कि तुम्हें टहले जाए के बाय, लेकिन तोरी मेहरे को कुछ चिंता खबर रहत है कि नाय, कि सब दिन चिंता खबरिया हम ही करी? बतावा, बतावा, सबेरे सबेरे तू हमरे लगे रोज खाना मांगे आवत, यही ताई बेटवा तोहार बियाह कराए ने, तोहार शादी करा दी, तोहार मेहरारू आई जाए, सब दिन तोहार जिम्मेदारी हम ही देखी। अगर हमही का भा भिनसार उठ के खाना बनावे के परे, तोहार मेहरारू का करे? पहुड़े पहुड़े खटिया कर तूरे, सुबह 8 बजे, 10 बजे ले। तोहार बियाह ना भा रहा, तो तोहार अच्छे से सब ख्याल रखत रहेन। खाना का, पीना का, कपड़ा का, अच्छा लत्ता का, हर एक चीज के तोहार ख्याल रखत रहेन। लेकिन अब बियाह गवन कई देहन, मेहरारू आइ गए, तो सब दिन हमही तोहार ख्याल रखी, उनका ना चाही रखे के तोहार, हैं? हे अम्मा, हम का करी, ओका नौना जिन लिया तो ठीक बा। अबहीं ओका हम जगाए के आवत ही, जानती है? जगा के कहन चल हमका खाना दे, हमारी ड्यूटी जाके देर होती है। लेकिन हरामजादी उठिस ना, कहे जा अपनी महतारी से मांग के खाया चला जा, नहीं नवई खाया, वैसे चला जा ड्यूटी, तुम्हें खाना दिया ना जाब हम। बतावा अम्मा, जब हमार एको बात ना सुनती है तो हम का करी? हाँ बेटवा, हम सब जानत ही, जब तक हम जियत ही ना, तब तक तोहार मेहरारू तोहार कौनो बात ना माने, ना तोहार कुछ करे। जौने दिन हम मरि जाबे ना, तबे लागत है सारी घर के जिम्मेदारी पकड़े ऊ, तबे सब काम करे अच्छे से। हमें जीते जी चैन से रहै ना देऊ, न रहे न रहै दे। चला बैठा, हम खाना निकालित है, अब खाना खा लिया तो कामे पे जा। ए भैया। ठीक है अम्मा, जल्दी निकारा खाना, खा ली जाई, नहीं देर होती है। लागत कि अब नाही मिली है गैसिया, पिया भैंसिया लाई दाना, पिया भैंसिया लाई दाना। पथबै गोबरा कई उपरिया, पिया भैंसिया लाई दाना। पथबै गोबरा कई उपरिया, पिया भैंसिया लाई दाना। लागत कि अब बढ़िया फटाफट बनाइ लिहीं जल्दी जल्दी। अब हाँ चूल्हा फूँकती हैं, अब समझ में आवत बा कि कैसे खाना बनत है। हमें पुरनियन का कौनो बात नाहीं ना, लेकिन जवन जवनकिन यहाँ उनका आदत बहुत परी बा गैसिया वाली। वही गैसिया के ताईं परेशान यहाँ। हमें पुरनियन का का बा, गैसी बनावे के बहिनी सहूरा ना, काव बनाउब गैसी पे। कंडी ऊपरी पाथ पाथे बनाई थी। रहत बाय तबो गैस, नाहीं रहत बाय तबो, हमें सब बराबर बाय। हाँ अम्मा, सही है कहती है तू। जौन है बहुत ऐसा तो जान लिया, मोदी जी बहुत परेशान कइ देहे हैं जनता लोगन का। अक्सर कइ के मेहररुअन के ऊपर परेशानी आवत है बस। मनसेधुन का कौनो दिक्कत नाहीं ना। भाई बना बनावा पइहें, खइहें, थरिया खुसकाए दइहें। मेहररुए कौनी न कौनी विधन त बनउबे करिहें, पेटवा के ताईं कुछ न कुछ करबे करिहें। का करी, ऐसा तो हमारे घरे गैस वैस नाहीं ना। जानती है अम्मा, मुला सारी ठंडी भर में चार भिटहुर बटोरे रहने। हमरे चार ठोर भैंसिया वहे, और दुइ दुइ चार चार पलारी गोबर हुए। लइ जा, लइ जा, सारा गोबर पाथत रहन, सारा माघ पूस भर चार भिटहुर बटोरे रहन कंडी। और ये दुइ तीन भिटहुर त बेच डाइन, 10-10 हजार का एक एक भिटहुर बेचन। जानती है अम्मा, तीन भिटहुर 30,000 के बेचन। अब अबहीं जौन है, जब तक पानी न बरसे, तब तक यही जौन है अबहीं जेठवा बैसाखवा भर में पाथ डारब एक भिटहुर और वहरिया सढ़वा ले फिर बेच दियबै। जानती है अम्मा, यही साइत पे यही जान लिया कंडी लकड़ी में बड़ी फायदा बा बेचे में। जब से गैस बंद होइ गए। हाँ? ई का कहत या दुलहिन? ई का कहत या तू? 30,000 के कंडी बेच डारू पाथ के? हाँ अम्मा, का करी? अब मघवा पुसान कौनो वस्टहल त रहत नाहीं रही, बनउबे खाब रहत रहा, बनावत रहन, खात रहन, मांजत सइतत रहन, आ लइ जा, लइ जा, बढ़िया कंडी पाथत रहन। का जानन कि हमार तनी लाटरी लाग जे। लेकिन अब लाटरी लाग गए, 30,000 के कंडी बेच देन। अब फिर सोचित है एक भिटहुर पाथ के इकट्ठा कइके फिर बेची। हर सलिया रहत रहा, पाथत रहन त हर साल बटोर बटोर धरत रहन दुइ चार भिटहुर। लेकिन अब की जौन है ना, अब क्यों बटोरन? अब की वाली तो सब बिकाई गए। सब जानती है, माई लगवाइन तापन खतम होइ जात रही, एक्को लकड़ी कंडी बचत नाई रही ही कब्बो। अब क्यों बेची तमा मुला मनई, जानती है, बहुत जबरदस्ती लइ लइ लिहिस, खरीद खरीद लिहिस। कहे जौन हमरे खाना ना बनत बा, हमरे चूल्हा ना दुइ दुइ रोज से बरत बा। बड़ी चिरौरी करी सब भाई, जेकरे बाड़ मनई है, ओकरे कहाँ जौन है कंडी लकड़ी के करे बाय। सब खरीद खरीद लिही बहिनी, हम कहन लइ जात जा भइया, खात जा, तोरे सबही बनावत जा। जौन है घाम सीत खुले फिर झुरवा लियब, पाथ लियब, गोरू बछरू हैं। असढ़वा में ना पाथब बहिनी, जब तक खाली समय बा पाथबे करब। कहत हन अगर 2-4 साल ना गैसिया मिलते ना तो कंडी लकड़ी में बड़ी फायदा रही भाई, बहुत फायदा रही जानती है अम्मा। हम कहत ही घरे बैठे सरकारी नौकरी फेल है कंडा लकड़ी के आगे। तौ माघे पूस भर में 30,000 रुपया हम बटोर लेहन तीने भिटहुरे मा। हमार कंडी जानती है अम्मा, हियाँ गाँव गवंडिया उतना कमई मनई लेहे बा। हमार कंडी बड़ मनई के घरे, बड़े बड़े के घरे गए बा। सहरन मा पहुँच गए हमार कंडी, ऑनलाइन पहुँच गए बा, ऑनलाइन मनई मांग लेहे बा, खरीद लेहे बा। ये से हमार कंडी गए अब की। हे बहिनी, जानती है कल्लू के महतारी, तू ही भले बाटू, तोहरे के पतोह भगवान सबका दिए। हम तो कही थी, जौन घरे से बहिरल सम्हारे बाटू, हमरे एक जनी बाटी, खाए खाए भसीड़ हुअन जाती हैं। सारा दिन पहुड़ी रही हैं, वही खटिया के कर तुरी हैं, मजाल नाय न कौनो टहल कइ लिए। जानू बहिनी, सबेरे 4 बजे से उठी थी, सारी घर के कुल टहल करी थी, ओकरे बाद खाना बनाऊ, बेटवा खाए पी के ड्यूटी जाए, ओकरे बाद कपड़ा लत्ता जौन रहे छाँटब धोउब आपन बेटवा के, मांजब सैतब, गोबर पानी करब, तब जाके फुर्सत पाई घर के कारे से। बना के धरे रहब खाना, महारानी की तरह उठिहैं, नहाए लइहैं, एक धोती हुए जौन नहाए रहिहैं, उहे तना धोए लइहैं, धोए के धइ फैलाए दइहैं, अब खाए लइहैं, खाए के फिर लाली पाउडर लगाए लइहैं, जइहैं पहुँच जइहैं। अब तो इहे एक चिंता गड़ियावत है बहिनी, काहे से बुढ़ाई गयन, जांगर तो चलत नाई ना हमार। यह सोचित का जानी हमार पतोहिया कबो जिंदगी में सुधरे कि ना सुधरे, ऐसे सब दिन रहे। अबहीं तो माना हमार चलत पौरुख बा किंचा, हिलत ही, डोलत ही, बनावत खवावत ही, अपनो खात ही, बेटौनो खवावत ही। आ जौने दिन ना रहबा, वही दिन बहिनी के खवाए बनाए हमरे बेटौना का। आ ना जौने दिन खटिया लै लिया, वो दिन हमका के पूछे एक रोटी, एक टूका। बियाह गवन केहन बेटवा का अपने कि पतुआ है, छुट्टी पाई जाब घर के कारे से, जिम्मेदारी सब ओका सौंप देबे, लेकिन लागत है जिम्मेदरिया मरते दम तक न छूटे हमार। अरे अम्मा, हमार कहा मन तू, एक ठी बात बताई तुमसे। हाँ दुलहिन, बतावा कवन बात है? हे अम्मा, हम तो कहत ही ना, अपने पतोहियो का अपने बेटौनो का अलग ना कइ देतू तू। आ जानती है अम्मा, जब अलग कइ देबू, जब ना पइहें बना बनावा खाए का, तब तो उठ के बनौबे करिहें खनवा। अबहीं है तो तू सब कुछ करत ही ऐसे छुट्टी पाए बा, और जो तू अलग होइ जाबू, अपन उनका बनावे खाए के रहे, सारा सब देखे के रहे घरे से बहिरे ले, तो देखू खुदै सुधर जइहें। जानती है अम्मा, और जब तक ये अलग ना होबू, तब तक ऐसे तहार पतोहिया ऐसे पहुड़ के सोए और तुमसे सारा काम कराए। तो सारी जिम्मेदारी अपने मूड़े माथे पड़े, तबे समझिहैं कि का घर का कार कैसे होत है। अब बतावा अम्मा, तू तो अकेली नहीं अलगाए जाबू, सबेरे एक दाएं खाना बनौबू और आराम से धरे रहबू, दुई टाइम का खाना दुई दाएं चाही जस खा। शाम के तुम्हें खाना ना बनावे के पड़े, गरमाए के खा लेवा की हुआ ही का, जानती है? अब फालतू झंझट बाती बाजी खतम करा। हाँ दुलहिन, बतिया तो तू एकदम ठीक है कहती है। ये सब बात हम अपने मन मा कबो ख्याल लउबे नाय भएन, ना कबो सोचे रहेने कि हम अलग होई जाब अपने बेटवा पतोहू से। आज आवे दिया बेटौनू का, आज उनसे हम कहबे, भैया अब हम अलग रहा चाहित, हम तोरे साथे ना रहब। हमरी ताईं ठी मड़ई कुरिया छाई दी, हम अपन वही में रहबे। एक पेटक ताईं बहिनी बनाए खा लेब, अपन उनके मेहरारू, अपन दुनो परानी बनावे खाए। अब हमरे बस के नाई न हम बनाए खाओ उनकी मेहरी का। हाँ अम्मा, तू अलग होई जाबू ना, तब्बे तोरे पतोहियो समझ में आई। ओके पहिले ना समझ में आए घर का कार कैसे होत है। अबहीं यहाँ सब करती है, बना के धई देती है, खा लेती है, खाए के टेम से टठिया खुसका देती है, छुट्टी पाए हैं। और जो ना पइहें बना बनावा, जब भूख से पेट कलकलाए तो खुदे खइहें बनइहें। अरे संगीता, चला हमें खाना निकाला तो, आज बहुत जोर भूख लागी है। आज बहुत मेहनत के है, बहुत जोर भूख लागी है, चला खाना दिया जल्दी से तो। हे लखा, बा जब देखा तहार महतारी कहूँ बैठी हुई है, जाके निकरुआ खा लिया, हम काहे जाई दिए खाना? बतावा। ई बतावा, काहे जाई अम्मा से मांगे खाना? कुछ करती है तू, फालतू बैठिन तो बाटू, तू ना चल के दे सकतू खाना? एक दाएं बताई कि हजार दाएं बताई, हमार ना मन कहत बा जाए खाना परोसे, तो कैसे जाई परोसे? पाई मार के जा अपनी माई से मांग लिया, जाने। हमसे ना कहा खाना निकाले का। अच्छा, तो तोहार मन ना न खाना परसे के, हैं? तोहार मन कहे तबे करबू, ना मन कहे तो ना करबू, हैं? हमरे समझ में ना आवत बा, तू करा का चाहती है? घर के कौनो काम ना करतू। सबेरे टहले जाब तो मांगब तुसे कि चल खाना दिया खाई, त कहबू जा अपनी माई से मांग लिया। आ संझा के जब आउब कहब कि खाना चला निकारा, तबो कहबू जा अपनी महतारी से मांग लिया। घरे के सारी टहल हमारे अम्मा करिहैं, त तू का करे के ताईं आई बाटू? काहे के ताईं सदिया किहे ही? तोर शकल देखे के ताईं? अरे बेटवा राजू, का भा भैया? टहले से आत काहे इतना झगड़ा करत बाटे घर में? काहे इतना शोर मचाए है भैया? अरे अम्मा, बतावा, सारा दिन हम टहल कइके, अपनी मेहनत कइके आवा ही, संगीता से खाना मांगत ही हम, तो कहत हियाँ जा अपने अम्मा से मांग लिया। बतावा, ये खुद का करत हियाँ? कौनो टहल करत हियाँ जौन हम जाई तुसे मांगे खाना? कुछ कौनो काम करत हुआ तो कही हाँ करत हियाँ, खाली बैठिन तो बाटी। हे लखा, एक दाएं बताई कि हजार दाएं बताई, हमार ना मन कहत बा त हम ना जाब खाना दिए, जाने। आ तू अपनी महतारी से हमार शिकायत कइके का कइ लेबा? तोहरे अम्मा हमार का बिगाड़ लेइहैं, हैं? शिकायत कइ देबा अपनी माई से तो। हाँ दुलहिन, तू एकदम सही कहती है, हम तोहार का बिगाड़ सकी थी, हम तोहार कुछ ना बिगाड़ सकी थी। ए बहिनी, अब हम एकदम पूरा समझ गए ही कि तू हमसे जलत हू, तू हमें देख ना मांगतू, का तू कौनो काम ना करतू घर के, जानती है पतोहू। लेकिन चला ठीक बा, तोहार ऐसे खुशी बा ना, तू ऐसे रहा। ए बेटवा, अब हम तोरे साथे ना रहा चाहत ही, जाने भैया, हनम जौन खाली जगह पड़ी बा, वही हमरी ताईं एक ठी मड़ई बनाई दिया ता, हम आपन वही में रहबे। जाने भैया, हम आपन खाना खुदे बनाउब, खुदे खाब। अब तोरे सबही आपन खाना बनावा, खा, आपन घर संभारा। अब हम संभार के बहुत परेशान होइ गए, अब हमरे बस के नाई बाय। अरे अम्मा, ई तू का कहती है? बतावा, यही उमर में तुहें हम अलग कइ दिया, तो मनई का कहे? हे बेटवा, गौना देसवा वाले तबहू ना तोहार तारीफ करते, तो जब हम अलग होइ जाब तबे कौन तोहार तारीफ करिहे भैया? पतुआ होते हुए घर में बुढ़ापी भी है, सारा काम घर का हमही करे के पड़त बा, खाना हमही बनावे के पड़त बा, सारी जिम्मेदारी हमही के देखे के पड़त बा, तो पतुआ रहे कौन फायदा घर में? ए बेटवा, तोहार शादी के कौनो फायदा ना भवा हमें। और देश वाले सब देखत हैं, ऐसे अच्छा भैया हम अलग रहब तबे सही रहे, जाना? ए बेटवा, हम बहुत शांति से जिया चाहत ही। ए बूढ़ा, जा, जा, तू अलग ना होइ जातू काहे? तू सोचतिया हम अलग होइ जाब तो हम हे दुलहिन, हम तोहार सब अच्छी तरह जानत ही। जानती है, जितना भी रोगवा भरा बा तोहरे अंदरवा, सब हमरिन ताईं भरा बा। हम तुहसे बगल होइ जाब तब्बे सही रही। तू अपने मने मन मा हमें केतना नापसंद करत हू, हम सब समझत ही, सब जानत ही। देखा बेटवा राजू, अब हम तोहार कौनो बात न सुनब। ए भइया, कल तू हमरी ताईं ठी मड़ई छाइ दिया तो। जाने भइया, अगर तोरे लगे पैसा ना होए, तो हम कुछ पैसा धरे ही, जमा किहे ही। हम पैसा तुहे दइ देबे, मनई मजूर कइके, सब कुछ इकट्ठा कइके हमरी ताईं ठी मड़ई छाइ दिया। ठीक है अम्मा, चला कौनो बात ना, जब तोहार इच्छा है तो तू अलग होइ जा। अब तो हम तुहे कुछ न कहब, तू कि हमरे साथे रहा कि अलग रहा। अब सारी घर के जिम्मेदारी जब संगीता पड़े तब इनका समझ में आयो कि पहिले ना आए। ए जी, हमें तुसे कुछ बात करे के रहा। हाँ, हाँ, बताओ, कवन बात करई यहाँ हमसे? ए जी, हम देखत हई आज कई दिन से राजू काम पे बहुत देर से आवत है। का तू उनका कहे है देर से आवे का? जौन बहुत देर से आवत है टहले पे। अरे नाही यार, हम तो ऐसा कुछ ना कहे यही कि तू देर से आया, देर से जाया। अच्छा चला ठीक बा, आज हम घरेन पे रहब, जानती है? तो आज देखब कि केतरी टाइम काम पे आवत है, आ जाए उनका खबर लियब अच्छे से। अरे ओ संगीता, संगीता, अबहीं सौतिन यहाँ का कि उठियो? का है सड़वन की ना चिल्लात है, आय? का तुहे लागत है कि हमेशा हम सौतिन रही थी? हम घर के काम ना कर, तू ही सारी टहलिया करत है, जौन चिल्लात बाटे सड़वन की ना? अरे नाही संगीता, हम तो ऐसा कबो ना कहे, एको नाही कि तू घर के कार ना कर। तू तो इतना काम करत हू, जानती है, इतना कार करत हू, रोज सबेरे सबेरे हमें बिना खाए ड्यूटी जाए के पड़ जात है। अगर संगीता तोहार खाना बन गए हुए तो लाके हमका दे दिया, जल्दी से खाइ ली दुइ चार कवर, चला जाई, देर बहुत जोर होती है। का कहत है? खाना दे दी? आज तोहार अम्मा खाना ना दी का तुम्हें? अलग जब से भा तब से रोज छुप छुप के महतारिन खिया खाना खात हा जाए जाए। अब आज तू हमसे आवा खाना मांगे? चाचा ना आजू मांग के खा लिया, चला जा। ई तू का कहती है? अलग भए के बाद हम कौने दिन गए अम्मा खिया खाना खाए? बतावा, जब से अलग भा ही तब से हम एको दिन अम्मा खिया खाना ना खाए ही जाए के। हे लखन, अब झूठ जिन बोला हमसे, हमें सिखावा जिन। जाने, त कला बतावत बाटे हैं, जौन तोहार तोरी महतारी के कराई बाय, तब अलग भए बाटी तोहार महतारी। तो भए के बाद जब से अलग भए तब से रोज तोहार माई खाना बना बना तुहे खवावत है, ड्यूटी जात बाटे। हम दिन भर का खाई थी, ऐसे तुसे कौनो मतलब ना, तुहे कौनो ध्यान ना रहते। तोहार अम्मा तुहे बना के देती नहीं, खाता आ जाता यहाँ। मेहरारू जाई खा जाई, भूखन मरे। ए लखा, तोहार खाए पिए के चिंता हम काहे करी? घर मा कुछ हइये नाहीं न का? साग नाहीं, सब्जी नाहीं, तेल नाहीं, नून नाहीं, दाल नाहीं, आटा नाहीं, चाउर नाहीं, पिसान नाहीं, का नाहीं न घर मा? तू बना के ना खा सकतू? कोढ़ियन कीरन बाटू हैं? तोहार जौन मन कहे बना के खा लिया करा। का तू का हम बना के खाओ तो खाबू? तुहे के बताइस कि हम अम्मा घर से खाना खाए के जाई थी ड्यूटी? इतना दिन होइ गया लगाने, आज तक एको दिन हम खाना ना खाए ही अम्मा खिया। जानियो, जौन तू झूठे कहती है। जहाँ तक अलग होए के बात है ना, तो अम्मा तोहरे अत्याचार की वजह से अलगानी है, ऐसे ना अलगानी है, जानियो। सारा दिन कौनो काम ना करतू, हमरे बूढ़ महतारी सारी टहल करवावत रहू, त का करे हमार महतारी, अलगाए ना तुहे। खाइची भर मांस लइके परी है खटिया पे, सारा दिन सोवत है, तुहे बना बना खवावे, सारी घर के टहल करे। भाड़ में न गऊ तू। बहुत परेशान, बहुत अत्त होई के तो हमारे अम्मा अलग भई बाटी। जानियो, ऐसे ना अलगानी है तुमसे। अच्छा, तो तोहार इतनी हिम्मत कि तू हमें इतनी बड़ी बात कहबा? ऐसे बोलबा तू? हमारी वजह से, हमारे अत्याचार की वजह से तोहार महतारी अलग भई बाटी? बतावा। ठीक है, जब ऐसन बात है ना, तो आज के बाद हम एक घर के टहल ना करब। जैसे अबहीं तक बिना खाए पे तू टहले जात रहे, वैसे फिर जाबा बिना खाए पे। ना तो अपन बना के खाए के जावा के हाँ, अब आया तो फिर बनाया खाया, लेकिन हम ना बना के दिया तुम्हें खाना। ए बेटवा, हम सूखे भात बनाए ही, अब तू इसे खाली पेट कामे पे जात बाटा। चला थोड़ के नून भात खा लिया, तो वही लगे काम पे जा। जाने भैया। अरे नाही अम्मा, हम तोहार नमक भात ना खाबे। अबहीं सुनू देखू का कही संगीता, अगर हम खायो लेबे ना तो तोहरे अंजियरा कट के अम्मा, ऐसे अच्छा हमें ना खवाओ तू अपने घरे खाना। हे बेटवा, ओका डाइनिक तू जाए दिया, उ हमका का कहे, ओकरे मुँह है ना हमका कुछ कहे का, का कहे उ हमका? आ चल के तू थोड़ा खा लिया तो जा भैया टहले। रोजे रोज भूखे पेट जाबा, सारा दिन टहल करबा तो बीमार हो जाओ बेटवा, जाने। हे अम्मा, हमार चिंता तू एकदम छोड़ दिया। हमरे साथे जौन लिखा भरा बा, उतना होए अम्मा। जानती है, ई रोज रोज के झगड़ा हमसे सही ना जात बा अम्मा, यक्को। हम जानत ही बेटवा कि तू हमसे रिसियान हा, लेकिन जानत है बेटवा, हम तो जौन कहन तोरे भलाइन की ताय कहन। हम तो सोचे रहन अगर हम अलग होइ जाब तो पतोहू पर जिम्मेदारी आए, पतोह सुधर जाए, लेकिन ई तो डैनिया यक्को ना सुधरी, और बिगड़ जाती है। जाए दे अम्मा, हमार तो तनी चिंता जिन करा, हम तोरे ऊपर काहे गुस्साबे? हमरे किस्मत में जब जौन लिखा बा, तौन हुअत है। सच त ई आय अम्मा, जब जेके बदले खुदे ना इच्छा बा, तो उ कहाँ से बदले अम्मा? अच्छा अम्मा, बहुत देर होती है, हम कामे पे जाता ही, जानती है? हाँ। अरे, एतरी जून होइ गया भाई, कौनो कामे ना बा घर के, वैसन का वैसन सब कुछ परा बाय। एकरा मतलब हमार मेहरारू सहिए कहत रही, आज ऐसा पर काम पर देरी से आवत हैं। आज उनका आवे दिया, हम उनके अच्छी तरह से खबर लियब, खूब बढ़िया से। आवा, आवा राजू, हम तोहरा इंतजार करत रहेने। अरे छोटे मालिक, आप हमसे ये तरह कैसे बात करता है छोटे मालिक? तब और कैसे बात करी बतावा? का घर में मालिक ना रहे तो जब्बे मन कहे तब्बे कामे से आवे, तनी देर की आवा की कोनो टाइमिंग ना रहे काम पे आवे का? पता चलती है तू आज कऊ रोज से कामे देर से आवत बाटे। काहे के देर से आवत बाटे, आए? ऐसा पे तू एको ठीक से कामो ना करत बाटे घर पे। यही हमें बिल्कुल एको पसंद ना, ना जाने हो। टाइम हम सोच ले है कि तुम्हें काम पे ना रखब, ठीक है? कल से काम पे आवे कोनो जरूरत नहीं ना, कल से काम पे ना आया। अरे नाही छोटे मालिक, ऐसा जिन कहा, अगर तू हमें काम से निकाल देबा छोटे मालिक, हम तो भूखन मर जाबे, खाए बिना मर जाब छोटे मालिक। हम तुसे वादा करते ही कि अब हम कबो न देर करबे, टाइम से काम पे अउबे, ये छोटे मालिक, लेकिन हमें काम से न निकारा। अब हम अपने फैसला से पीछे ना हटब, जौन कह देहन तौन कह देहन। कल से तुहें काम पे आवे कौनो जरूरत नहीं ना, ठीक है? जा चुपचाप अपने घरे पहुँच के सोवा सुहता खूब। ए जी, ई का हम सुनत हई? तू राजू का काम से निकाल देहा? हाँ, हम राजू का काम से निकाल देहन। जब रोज देर से आवत रहे, ठीक से काम ना करत रहे, तो हम उनका काम से निकाल देहन। बतावा, हम उनका हर महीना समय से सैलरी देत रही, ई हमें एको मंजूर नाई ना। हमार काम ना हुआ, रुपया बराबर चाही, तो का फायदा सस मने काम पे लगाई? का रुपया पेड़ में फरत है, वो कमाहिन से आवत है। हे जी, ई तू का कहत बाटे? अब तो ऐसा लागत बा गलती तो हमारी रही। हमें राजू के बारे में कुछ तुसे बतवाइन का नाई रहा, लेकिन बेकार में बताए देहन हम सब कुछ तुसे। तू अपने दिमाग से सोचा, राजू पहले ऐसे ना रहे, जैसे अब बाटे। बहुत मेहनती रहे, बहुत काम करत रहे, जाने। लेकिन कुछ दिन से न जानी कौन समस्या उनके ऊपर रही कि देर से आवत रहे हैं। हम तो एकरी ता बताएन तुसे कि तू उनसे पूछा काहे ता देर से आवत है, कौन मजबूरी बाय। तू तो कुछ ना किहा, उल्टा कामन से निकाल देहा उनका। बताओ, बेचारा गरीब आदमी अब का करिहे, कहाँ जइहे, काम ये रे, कहाँ कमइहे खइहे? ई का कहत यहाँ? अब का करिहे, का न करिहे, का खइहे, का न खइहे, सारी जिम्मेदारी हमारी नहीं है का? उनका परेशानी जान के हमसे का मतलब बा? हम तो उनका पैसा देत रहे ने, काम पे समय से आवे, ठीक से काम करें। हमसे उनकी परेशानी से कौनो मतलब नहीं ना। और का काम करे वालन की कमी बा? काम करे वालन की कमी ना ना। अबही भलाई दसन जने आ खड़ा हो जाए टहल करे ताई। ए जी, लेकिन इतना दिन से तोरे घरे काम करत रहे बेचारू, तू का एक बार उनका मजबूरी समझ लिया के रहा, जान लिया के रहा कौन मजबूरी है। काहे इतना देर से काम पे आवत है रोजे? चला ठीक है, अब हम उनके बारे में कौनो बात न करबे। जवन तू ठीक समझे वह किहा। अरे ए संगीता, उठा तो, तुसे कुछ बात करे के बा संगीता। ए जी, तू काहे हमें जगावत बाटे? रसोई में खाना रखा बा, जाए के खा लिया। हमें चैन से किंचा सोवे दिया, परेशान जिन करा जाने। अरे संगीता, हम खाना की ताईं ना बुलावत ही तुहें, जानियो। ले हमार बतिया तो सुना, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत आइ गई, जानती है? हे भगवान, न जानी कौन मनसेधू हमरे पल्ले पड़ गया, हमें चैन से सोवाऊ न दइहे कबो। बतावा, का बतवई यहाँ? ए संगीता, आज हमार नौकरी खतम होइ गई, हम नौकरी से निकाल दीन गए, जानती है? आज हम काम पे गए सुबेरे सुबेरे, तो छोटे मालिक हमें निकाल दीन काम से, कहिन तुहें कल से कौनो जरूरत ना, ना काम पे आवे का। ई का कहत बाटे? लेकिन तुहें काहे निकाल दीन कामे से? और फिर सबेरे ही तुहें निकाल दीन कामे से, तो पूरा दिन तू कहाँ रहा? ए संगीता, जब से अम्मा अलग भय बाटी, तब से हम कामे पर रोज देर से पहुंचत ही, और यही की वजह से हमें छोटे मालिक काम से निकाल दीन। कामे से हमें निकाल दीन छोटे मालिक, तो पूरा दिन काम हेरेन आज, क्योंकि कौनो काम मिल जाए, लेकिन हमें कहूँ काम मिला ना है। तो हमरे समझ में ना आवत बा घर के खर्चा कैसे चलाउब हम। समय पर कामो मिलब बहुत मुश्किल है बाय। ए जी, ई सब हमारी वजह से भा बाय। हमारी वजह से तू रोज देर से काम पे पहुंचत रहा। अगर हम सवेरे उठ के तोहरी ताईं खाना बनाए दीत और टाइम से काम पे पहुंचता, तो तू आज काहे काम से निकाला जाता? तू काम से न निकाला जाता, जाना। जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दे जी। ए संगीता, तुहें माफी मांगे कौनो जरूरत नहीं ना, जानती है? तू सुधर गऊ, तू अपन गलती समझ लियो, यह तना हमारी ता बहुत आए। और तू चिंता जिन करा, हम तोरी ता कौनो न कौनो काम जरूर हेरब। ए जी, अब हम तुसे वादा करते ही कि हम एकदम से बदल जाब, जाने। आज से सारी घर के जिम्मेदारी अच्छे से संभारब हम, कौनो काम बिगड़े न देब। तोहरो अच्छे से ध्यान रखब जी, अब तुम्हें कौनो जल्दी से दुख तकलीफ ना होए पाए। ठीक है संगीता, तू अपन गलती मान लिहू, हम तोहरी ताईं दिन रात एक कइ देब, तुहे भूखन ना मरे देब संगीता, कुछ न कुछ करब जरूर तोहरी ताईं हम। ए भगवान, ई आज हम का देखत हई? सूरज भगवान कौने दिशा से निकर गा बाटे? हमें त लागत बा आज उत्तर से निकरिया बाटे का? सूरज भगवान रोज पूरब से निकसत रहे। आके पूछी तो आखिर का बात यह, सबेरे सबेरे आज पतोहिया मुहार बहारतिया है। अरे दुलहिन! का है अम्मा? अरे का बात यह दुलहिन, ठीक ठाक यहाँ? बड़े सबेरे सबेरे उठ के दुआर मुहार बहार डारती है। हे अम्मा, हमें कुछ ना भा बाय, लेकिन अब हमरे समझ में आइगा। हम अच्छे से जान गए कि घर के आलसी से, घर के पतोह के आलसी से घर में अशांति फैलत है अम्मा, दरिद्रता फैलत है। हमरे आलस की वजह से, हमरे काम ना करे की वजह से, हमरे किचकिच की वजह से तोहरे बेटवा के नौकरी चली गई आज अम्मा। वो बिना नौकरी के होई गए अब। हाँ, देर से काम पर पहुँचे के कारण छोटे मालिक उनका काम से निकाल दीन। जानती है अम्मा? ई का कहती है दुलहिन? राजू का निकाल दीन कामे से? इतना दिन से राजू बेटवा हमार हुआँ काम करत रहे, हम मानत ही कि कुछ दिन देर से काम पे पहुँचे, तो वो हमरे बेटवा कामन से निकाल दिए। ए अम्मा, एमा तो पूरी गलती हमारी है, एक ही वजह से काम से निकाला गए। अगर हम शुरू से तोहार बात माने होइत अम्मा, तो आज ई दिन ना देखे के पड़ते, जानती है? चला कौनो बात ना दुलहिन, अब तो रोए से कुछ ना होए, जौन हुए के रहा तौन होइगा। तू एक काम करा, बढ़िया से मन लगाए के घर संभार लिया अपन, जानती है दुलहिन? के बाद सब अच्छा से होई जाए, ठीक होई जाए, जैसे पहिले रहा। अरे माता जी, हम पहचाने ना तुहें, कहाँ से आवत यहाँ? हे बेटवा, हियाँ जौन तोरे घर में राजू काम करत रहे, हम उन्हीं के महतारी होई आई यही। अच्छा अच्छा, तू राजू के अम्मा आयु, लेकिन इतने सबेरे सबेरे का करे तू हमरे घरे आई गयू? हमसे कौन काम है? हाँ माता जी। हे बेटवा, हम इहे कहत हई कि जौन तू राजू का काम से निकाल दे, हमार बात मानते तो उनका फिर से काम पे रख लेता भैया। हमार बेटवा राजू देर से घरे तोरे कामे पहुँचत रहे, एमा उनका कौनो गलती ना न भैया। अपने आलसी मेहरारू के वजह से देर से कामे पहुँचत रहे ए भैया। हे भैया, पूरे गांव में सबका पता बा कि हमार बेटवा राजू केतना मेहनती है, बहुत मेहनती लड़का बाटे हमार। हमार कहा माना भैया, तो फिर से वापस उनका काम पे रख लेते बेटवा, नहीं तो हम सबही भूखन मर जाबे खाए बिना। हम तुसे वादा करत ही बेटवा कि हमार भैया कबो देर से काम पे न पहुँचिहैं। एक दाईं क बात यह, एक बार उनका माफ कर दे बेटवा, अब टाइम से कामे प अइहैं। अच्छा माता जी, इतना उदास, इतना परेशान जिन हुआ। आज तक तो हम अपन फैसला कबो ना बदले ही, लेकिन तू इतना परेशान है, इतना दुखी है, ऐसे हम तोहार दुख देख के हम अपन फैसला बदलित है। तू एकदम हमरे माँ के समान है। ठीक है माता जी, से हम तोहार बात मानित है, राजू का फिर से काम पर रखित है। कल से टाइम से राजू का काम पर भेज देवा क्यों, ठीक है? लेकिन उनका अच्छे से समझा दो, कबो देर से कामे पर ना अइहैं, टाइम से टहले प अइहैं। और जा, जाके उनका काम पर भेज दिया। ठीक है माता जी? ए बेटवा, बहुत बहुत धन्यवाद बेटवा तोहार। भगवान तोहार भला करिहैं भगवान, कबो तोहरे ऊपर कौनो चीज का दुख न होए भैया। अरे बेटवा राजू, कहाँ जाता है भैया सबेरे सबेरे? ए अम्मा, नवा काम कहूँ हेरे जात ही, 2 दिन से काम हेरत ही, लेकिन कहूँ मिलत ना काम हमें। आज फिर जात ही, कोशिश करत ही, कहूँ काम मिल जात त बहुत बढ़िया रहत। बेटवा, तो अब तुहे काम हेरे के जरूरत नहीं ना, जेकरे घरे काम करते है वनही घरे फिर जा काम करे। छोटे मालिक तुहे वापस बुलाए हैं काम पे फिर से। ई का कहती है अम्मा? हाँ, हमें फिर से छोटे मालिक बुलाए हैं काम पे? हमें तो कुछ समझ में ना आवत बा, ई कैसे उल्टी गंगा बहाती हैं अम्मा? हाँ बेटवा, आज सुबेरही सुबेरही हम छोटे मालिक के घरे गए रहेने, जानता है भैया? हम जाए के छोटे मालिक से बात कई के आई यही, हमार बात मान के वो तुका माफ कई देहे हैं बेटवा, वापस तुका काम पे बुलाए हैं, जा कामे पे। ए अम्मा, तू का करे हुआँ गऊ? इतनी दूरी पैदल का करे तकलीफ उठाऊ जाए के? हाँ अम्मा। का करी ए बेटवा, जौन मनई कहत महतारी अपने लड़िकन के दुख कबो ना सह पउती, लड़िकन का दुख ही ना देख पउती। जानता है भैया, तू देर जिन करा, जल्दी कामे पे जा। छोटे मालिक से वादा कई के आई यही कि अब तू कबो देर से कामे पे ना पहुँचबा, टाइम से काम पे पहुँचबा। ए अम्मा, हमें माफ कई दे, ये सब हमरी वजह से भा बाय। हे जी, हमें तू माफ कई दे, सारी गलती हमार रही। इतनी इतनी परेशानी तुहे दुई जने का उठावे के पड़ी हमरी वजह से। ए अम्मा, आज के बाद तू अलग ना रहबू, आज से तू हमरे साथे सुबह के भूला साँझ के घरे चला आवे, तो ओका भूलब ना कहते। हे दुलहिन, तू आपन गलती मान लिहू, अउ तू सुधर गई, यही तना हमें सबका बहुत बड़ी खुशी मिली बा। एसे ज्यादा खुशी नाहीं चाही दुलहिन। आपन घर संभार लिया, बस हमार बुढ़ापा सफल है। ए पतोहू, हमें एक ठी रोटी, एक ठी धोती से मतलब बा, अब और कौनो चीज से मतलब नाहीं ना। जानती है? हाँ, त भैया हरा, बहिनी हरा, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कॉमेडी वीडियो के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।